बियाह कइ लिहे रहे, हैं? लेकिन अब सुनो भइया, आगे हम काव कहित हन। ई बतावा जाए भइया, आपो लोग बतावा जाए कि आखिर बताइ दियो कि इतना सुंदर हन, आसमान से उतर के आया हन, ओकरे बाद में देख लियो तो डराइ जाओ। यही मेर के होए चाही भइया लोग? हमरे साथे कितना नाइंसाफी होत है, तो इतना नाइंसाफी ना करा जाए भइया लोग, इंसाफ भर करा जाए। अरे ललका, ये ललका, कुछ जान पाई है हो? कवन चीज जीजी? काव? बतइबा, हम तो नाई जान पायन है। अभी कहूँ गइबे नाई किहन है। उ जौन हमरे करेठवा रहा, तो उ कहत रहा कि आज बढ़िया खाना बनायो, नीक नोहर। तो नीक नोहर में कवन खाना बनाई कि ओकरे नीक लागी? इहै सोचत रहेन बैठ के, सोचत सोचत गाना गावे लागेन। तो कौनो बात नाई हम जान पायन है। कुछ जान पाई है का तू? अरे हे ललकी, मोटकी के मर्दा आवा है, और ओकर नौकी जवन नाई ही, उहो के मर्दा आवा है। वही छेदी काका घर के लगा कुल बैठा है। साधु भेष में यहाँ हम देख के अब्बे आया है। दौड़त, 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 दौड़त हमार हालत खराब होइगा, एकदम से हालत खराब होइगा। आय, इधर काऊ कहत है, मोटकी के मर्दा आवा है, मने तो चीन्ह गए है। अरे ललिका, रामो राम बताइत हन, अभी सुबेरे के जून है, झूठ नाई बोलावत हैं भगवान कि झूठ बोलावत हुए। रामो राम से वो नहीं दोनों जने हुए, ना विश्वास हुए तो चलो हम दिखाई दिए। अच्छा तो हम ई बताओ कि उसे मोटकी से बताए है कि नाई बताए है? अरे ललका, देखत ही वैसे हम भैंसा घत हाफत हन, तो कैसे अबहीं हम मोटका के बतावे चला जाबे? तो तुहू चला चलो सथवा में, दोनों जने बताए दिया जाए और पकड़ के बांध दिया जाए, जाए नाई दिया जाए कि चला जइहैं, ठीक है? और देर ना करो, नहीं तो अब्बे छेदी काका के घर से उठ के कहूँ दूसरे जगह गाँव में चला जाए। तो हमरे पचन हेरी नहीं पावा जाई। और चला उठ के जल्दी से। हाँ, लेकिन मोटकनी मिली कहाँ हो हमरन के? अरे ललका, वही बगियावा में बैठ के यज्ञ करत होइहैं, मौन धारण किहे होइहैं, मौन। अरे वही फुलवा के बगियावा में? हाँ रे ललकी, चल उठ के, काहे देर करत हस? या जीजी, जीजी हो, अखिया खोला तनी भर, खोला अखिया तो बताई हम। का हुए हो? तोहरे पचन आई के यहाँ हल्ला करे लागियो। अरे जीजी, हल्ला नाई करित हन, तोहार मर्दा आया है, वही छेदी काका घरा बैठा है दादा। चलो चाहे तुहे दिखाई हम, तुहू चीन्ह जाबो तुरंतै। आय, मने तो सही है कहत है, हमार मर्दा आवा है। अरे हाँ जीजी, चलो दिखाई, चलो, चलो, चलो। अच्छा बाबा लोग, आप ई बतावा जाए कि आप लोगन के घर कहाँ परी? बच्चा, हमरे पचन के घर ससकराईपुर है। अरे भैया, आई गई है मोटकनी, कहूँ चीन्ह गई तब? अरे चुपान रहो मर्दवा, ऊ मोटकनी काऊ चीन्ह पाई, इतना दिन होई गवा है, हम गए तो भला चीन्ह पाई। अच्छा बाबा, ई बताओ कि हमार मरद घरे अइहैं कि नाई अइहैं? जल्द ही वापस आएंगे बच्चा, जल्द ही वापस आएंगे। और कोई समस्या, कोई परेशानी हो तो बताओ। बाबा, समस्या तो बहुत है, परेशानी वैसे है, लेकिन हम का बताई? बच्चा, यमहे सोच करे के कौनो बात नाई है। तोहार मरद तोहरे अगल बगल में रहत है, लेकिन इतना दिन होई गए घर से निकले के बाद तू चिन्ह नाई पावत हियो। अच्छा बच्चा, ई बताओ, मोबाइल चलावत हियो? हाँ बाबा, मोबाइल तो चलाइत हन। बच्चा, कवन मोबाइल चलावत हियो? टच वाला चलावत हियो कि बटन वाला? अरे नाही बाबा, बटन के मोबाइल नाही चलाइत हन, टच वाला हो, टच वाला। अच्छा बच्चा, मोबाइल तो चलावत हियो, लेकिन सोहनम कार्टून देखत हियो? अगर सोहनम कार्टून देखे होतियो, तब अब तक तोहार मरद आए जात घरे, लेकिन तू सोहनम कार्टून नाई देखत हियो, ना तो लाइक करत हियो और ना सब्सक्राइब करत हियो, तो कम से कम ओका देखा जात है बच्चा। एक मर्तबा ना देखो, दुई मर्तबा देखो, तीन मर्तबा देखो, जितना तोहरे मन आवे, जय मर्तबा, उतना देखो। ई नाई कि ना देखो। और जितना ही देखबो बच्चा, जितना ही देखबो, उतना ही जल्दी तोहार मरद तोहरे घरे आई जाई। हे बाबा, तू सही कहत हो। हमरे अगर सोनम कार्टून देखबी, तो हमन के मर्द घरे जल्दी वापस आई जइहैं। बिल्कुल सही कहित हन बच्चा, बिल्कुल सही कहित हन। एक बात नाई झूठ है। कब्बो वैसन नाहीं होइ सकत है कि यह साधु के बात झूठ होइ जाई। कम से कम सोहनम कार्टून वीडियो देखो, लाइक कइ दियो, सब्सक्राइब कइ दियो। ओकरे बाद देखो, 4 दिन में तोहरे सबके मरद घरे ना आए जइहें, तब कहो कि ढोंगी साधु काऊ कहि के गए रहा।